बड़की भौजी, पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। अरे सुखे भैया, ई बताओ, कौनो बात ही होई जात है तो तू मनई नाई पहचानते हो नहीं? पुरबहा तो पीछे में रह जाती, मैं नाई बोलती, और तू पहले में बोले लागत हो। मेहररुआ पंचायत तो लागत है तू ही करत हो, क्यों नाई कह पावत है नहीं? का भय दखिनहा भौजी, का भय? कवन चीज दादा हम बोले लागे ना, पुरबहा नाई बोली हैं? ई बताओ, पुरबहा खेत रहा, पुरबहा नाई गई पानी कटावे, तू काहे गयो कटाई दियो? काहे हमरे खेत में कटाई दियो भाई, काहे कटाई दियो? तू बहुत अपने आप को बना रहे हो, तू बहुत जानकार हो, तू जानत रहे हो। मने तोहर खेतवा खेत रहा, तोहरे चार ठो लड़के खवैया रहे जौन तोहरे है, ठीक है? और हमरे नाई रहे, काहे से हम निर्बूत रहे, हमरे लड़के बच्चे नाई रहे, हमार धान नाई सरत रहा। देखो दखिनहा भौजी, बहुत ज्यादा हमसे चंचन चंचन ना करो, एक बात तू जान लियो। जो है बोले के जाओ, पुरबहा के बोलो, पुरबहा के मारो, गरियाओ, जोन मन कहे तोन करो, लेकिन भाई पुरबहा के बरहन हमसे न दिया करो, समझू? हम्मे ई आदत नीक नाई लागत दखिनहा। और एक बात दखिनहा यो जान लियो, तू अपने बुढ़वा के ना जाने रहो कि जोन पइबो तोन कहबो, इसी तरह बर्दाश्त करबे, बर्दाश्त करब हम? भाई बहुत बात बिगड़ के रही, एक बात जान लियो। चुपाई मारो दखिनहा बहिनी, तुहू जैसे बाटियो। जो जाओ सुखे भैया, जाओ तू। हैं, नहीं कहे बवाला तोहरे सब रस्ता चलत कइ ढारत हो। देखो बड़की जिज्जी, चाहे रिस रहा सुखे, चाहे ना रिस रहा, ठीक है, हमें कुछ दिया तो नहीं रहे, और ना हम केहू कमान खात रहे, अपने मर्द कमान खाई थे, ना बुढ़वा दहिजरा पूते कमान खाई थे, और ना केहू दहिजरा पूते कमान खाई थे, जानो? कैसे केहू कह दिए हमें, बुढ़वा हमार धर उठाए रखा था, कि बुढ़वा धर उठाए राखी, बहुत बर्दाश्त करी थे। जय वते ते कहा थे, दखिनहा बहुत बोलती, दखिनहा बहुत बोलती, काहे रही पुतौ केहू कहा है? हे दखिनहा भौजी, अपने जबानी का लगाम दियो नाई भाई, बात बिगड़ के रही, एक बात तू जान लिहो। अब्बे, अब्बे देखो का होइ जात है अब्बे, समझियो? अगर पड़ गयो मेहरारू, ना पे मर्द होती तो बस जोन कनपटा मारी कि भन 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 नचती वहाँ। एक बात तू जान लिहो दखिनहा, बहुत बोल गयो, बहुत बोल गयो। अब ऐसा शब्द कहियो ना, नाई मेहरारू मर्द नाई देखब हम। एक बात तू जान लिहो। हे सुखे भैया, हे, तू आपन जबान संभाल के निकालो। एक बात जाने ना, इज्जत उतार लेब, हाँ। हम ऐसन पैसन मेहरारू ना जान लियो। मारो तो हिम्मत हो, मारो पर देखो तार का कही था। अब करनिया बनाई दी, इज्जतिया बतार बनाई गई। हाँ, बहुत तू बड़बड़ा रहो, पूर्वा ना जान लियो। हाँ, सारा इज्जतिया उतार के नीचे धई देब, एक बात तू जान लियो। वहीं अपने बुढ़ऊ का जौन पायो तौन कहियो। आज तारीख से जबान हुमासू ना, एक बात जान लियो दखिनहा। जानियो नहीं तो आज चश्मा हो चश्मा है, वो नहीं दोनों जने सही पाई है, हम नहीं सही पाई, वो नहीं मुड़े बैठ पाई वो जानियो। और दूसरे मुड़े बैठे कोशिश ना करो। पूर्वा होती तो बस झोंटवा पकड़ उखाड़ हरती, एक बात जान लियो। हाँ, बहुत तू बढ़ चढ़ी गई हुआ। ऐसे वही दिन खेत में करत रहू, क्या का गरियावत रहू, क्या का गरियावत रहू? मने हम ही तरे खेतों में खाली पानी कटाए रहन, और क्यों नहीं कटाए रहा? हो जाते वो नहीं बोलते, का बताओ, नहीं बोलते तो माते तार मुँह छितराए जाते, एक बात तू जान लेती हूँ। जाने हो, घुघुरा है काका कहिया, घुघुरा है काका कटाई ना, हम नहीं कटा उठा गए रहन। तो बतिया मुँह कटाए जन खाली देखें तो, और बहुत तू बढ़ चढ़ के बात करत हूँ रे। जबान आपन औकात में रह के बात की हूँ। हाँ, हमें ऐसे ना जान लियो, कौनो मेहरारू को हम बर्दाश्त उर्दाश्त नहीं करी थे, हद हुआ थे बर्दाश्त करके एक ठू। ऐसे भतार काटिन दहिजरा पूते, बुढ़ऊ, बुढ़ऊ, हमरे बुढ़ऊ कहिए, ऐसे भतार काटिन लोग, और दहिजरा पूते लोगन के किया पर इनके ढोला पर इनके पुरखिया दाढ़ी मैया, हाँ, इनके टाड़ा पर जाए के नाग बिच्छू फेंका खाइए, 10 लिया दहिजरा पुतवन का, ऐसे हमरे बूढ़ा बुढ़ऊ कहिए, हमरे बूढ़ा बुढ़ऊ गलतियाँ नहीं देखे थे। सुनो सुखे भैया सुनो, तू ही चुपाई मारे रहो, चला जाओ यहाँ से, समगम हो जाए कि कोनो जरूरी है कि महाभारत हुए। भला भा नहीं का तोहरे सब जवन में नकटा आदमी हो कि काव कही, तनिका बूझ विचार नाई है कि मने रोडे फई कि घरे दुआरे है, जाओ एक खेतवा मुड़ो धइलो ढोबो। भौजी सुन लियो, हमारे यहीं जा है बेजा है, हम काहे न कही दिहन, ये तुरंते काहे गरियावे लागी, दहिजरुक पूत ओहिजरुक पूत हमें काहे बनावे लागी? का हमें खवाई देती, पहिराई देती, का हमें कहिया दे दिए बाटी? हमरे केहू नाई है तो हम आपन जौन मेर गुजर बसर कर पाई थे, तौन मेर करीत बाटे। केहू के दुआरे भीख नाई मांगे जाइत है। जानियो, भौजी अगर पियाए होबो तो तू एक गिलास चाय पियाए होबो, और गाँव में केहू नाई एक गिलास चाय पियाए है हमें। सुनो, सुनो, तहार जाए और तहार बेजाए, हमरे अगवा बहुत मटकाओ ना, वही पुरबहा के अगवा मटक्यो, जाने हमरे आगे ना मटक्यो। हमरे खेत में काहे पानी कटायो? काहे हमरे खेत में पानी कटायो? एको दाई पूछो, तुम्हें पूछे चाही कि नहीं पूछे चाही? हमार खेत खाली रहा तो जब वहाँ फूंक देबो जरी जाई, हम जोताई जात रहे सरसों बोआवे, काहे हमरे खेत में पानी कटाई दियो? पूछे होते तो हम तुम्हें बताई, ना बताई तुम्हारी गलती रहा। जाने हो? अब ओका चलिए महीना भर सुखवाई, तब लगा मैं सरसों बोई, हमें तो सरसों दई दिए कि हमें तेल लाई क्यों दे दी? हमरे जून का तेल नहीं है तो क्यों भतार काटो और दहिजरू पुतौ नहीं पूछते। सुनो, सुनो, दखिनहा भौजी, सुनो, सुन लियो तो पहले के चनचनाई, चनचनाई ना लागू पहले। तुम्हें सरसों बोवे के है ना, पहिले सब झूर बोवत रहा, पहिले जमाना में। यह आधुनिक के जमाना में केउ झूर ऊर सरसों नाई बोवत है। लेवा कराई देना, उ लेवा कराई लियो और सरसों बोई दो ऐसे, लेव कटहा। और तोहार सरसों ना बढ़िया होई, ना तोरे होई, तो हमार सरसों आयो काट ले जाओ। लेकिन बहुत ज्यादा चन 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 ना करो, एक बात जान लियो। वो नहीं बुलबुल के पापा से चनचनायु, वो नहीं बर्दाश्त कर पाई हो। सब मेहरा मर्द नाई है कि सब मेहरारू बात बर्दाश्त कर पाई, जानियो। ये कुल हमरे बस की बात नाई है, मेहरारू दुई बात हम नाई बर्दाश्त कर पाई। अरे दखिनहा बहिनी, तो बतिया सही बात है हो। ऐसे पार सलिया हमरे बोएन ना, हमरे तो बोएन ना कि जानो बिलाई जाई, सुनी सुना, जानियो। और वैसे लेव कटहाई बोई दिहन, और जवन बढ़िया सरसों हमार बहिनी दुई डेहरी सरसों भय रहा। हाँ दादा, काव कही, वैसे सरसों हमरे कब्बो नाई भय रहा, लेकिन वही लेउआ में बोएन लेवा कराई जान लियो, दुई डेहरी सरसों भय रहा। और विश्वास नाई परी, खाबो किहन, बेचबो किहन, देबो लेब किहन, जेका चाहन तेका। हाँ दखिनहा भौजी, हाँ, ई बतिया सही कहा थी बड़की भौजी। अरे, ये नहीं के बेचे थोड़ी ना वरान रहा, उ तो निरहुआ भैया बेचे रहे तब वरान रहा सरसोईया। ठीक है, वही महानो सरसों धरा है। अरे हमार भैया, काव कही वन्हे राम दे, वो तो यस में कचवाए है, मेर कचवाए है कि काव बताई। आज 4 दिन होई गए, भिरही महीना है, गए अपने मामा यहाँ भागवत रहा नेवता करे, तब से नाई आए। जानू, अब यह बताओ, दुई ठो लड़के है, हम बाटी, दुई ठो चौवा है, घर दुआर है, ये कहूँ यह चला जइहें तो 4 दिन रह जइहें, कहूँ कहूँ चला जइहें तो 4 दिन रह जइहें, और जब झगड़ा होई रिसियइहें तब जान तो कहाँ जइहें? हमरे नैहरे, हमरे बहिन हियाँ। और कहूँ इन्हें ठिकाना नाई है। हेलो, हाँ भैया। नाही, नाही भैया, कहूँ झगड़ा, के कहा हम झगड़ा करित है? नाही भैया, अइसन कौनो बात ही नाही है। हाँ, हाँ, ये जात रहेन चौराहा पे यहाँ चाय पिए। हाँ भैया, हाँ, ओका पनिया में एकर सुखाई गए है, और जैसे तनी भर और नम होई जाई, तैसे ओका जान लो कटाई दिए धनवा। अरे भैया, भैंसिया जान लो कुछो नाई खाए पावत ही, और का बोलत है, उहें थोड़े भूसा उसा लाइत डार दिए थे, भौजियो वहीं वनहु डाल दिए थी। हाँ, नाही डॉक्टर बुलाए रहन भैया, पाँच सुई तब से लगाइन। हाँ, और नाई लगतौ नाई है, दुधवै नाई दियत अब। नाही, नाही, वनहु सब ठीक बाटिन, ठीक हिन, सब है ठीक हिन। नाही, भौजी के फोन उन ज्यादा नाही आवत है। और का बोलत है, हाँ, नाही, वह गजोधर के गए रहिन, मैं देखाई महिया। अब भैया बताए नाही सकित है हम कि गजोधर के बियाह तय भय कि नाही। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। नाही, नाही, वो तो जैसे हमें पता लागी तैसे हम बताई। ठीक है। अरे भैया के बात ही नाही भैया, अइसन कौनो बात ही नाही है। और के बताइस ई बतिया? अरे झूठा ही बताइन, मजाक कहिन होइहैं। ठीक है, ठीक है, अच्छा रखो, रखो भैया, ठीक है, नमस्ते भैया। अच्छा भैया, तू जाओ, जाओ, जहाँ जात रहो, जाओ। केकर फोनवा काहे आए रहा दादा? बतुआए लाग्यो। ओ, वनही भैया का फोन रहा, पुरबा के आदमी कहिया। हाँ, गाँव में केउ बताए जे जानो ना फोन करके कि सुखे से झगड़ा होई गए। तो कहत रहे कि एहो मारत एकर मुँह फूट जाए। अरे वो कैसे मरी है, बड़ा मारे वाले भैया, वही अपने मेहरारू के रोकी नहीं पास, दूसरे मेहरारू चलिए मारे। हाँ, पकड़ के मोछिया ओछिया नोच दिए वही लागे। हुए चाहे जौन का बोलत है, हुए कहिन हमसे कि चाहे जो हुए मारो भट्टे से जौन पैसा लागी तो हम थाना पुलिस में दे दिए, देख लियब। हाँ, डेरायो ना तनिको भर, ये कहिन हमसे। अच्छा जाओ सुखे भैया, जाओ, तू जाओ, चला जाओ दादा, जाओ, जाओ यहाँ से जाओ, चौराहे पे यहाँ तार भैया यहीं वहीं जाओ। हाँ भौजी, हाँ जाइत है, ठीक है। मम्मी, ए मम्मी। हाँ बहिनी, हाँ बोलो। तू छोटके चाचा के बहुत नीक गरियावत रहो, हमहू ऐसे बड़ी हो जात तो गरियाइब ना मम्मी? नाही बहिनी, नाही, गलत बात है, तू ना गारी वारी बकू, मारा बहुत गंदी आदत सिखवो तो। देखियो दखिनहा बहिनी, देखियो, अब यह गलत प्रभाव लड़कियन पर परत है। अब बताओ, अतनी छुन्नानी भरे के बिटिया है, कहा कि मम्मी हमहू ऐसे गारी सीखब गरियाई। अब यह कुल रह गए लड़कियन के सामने। अरे बड़की जिज्जी, ई तो बहुत बड़ी भूल होइ गई हमार जिज्जी, बहुत बड़ी गलती होइ गई। हमें पता नाहीं रहा जिज्जी, अब धान नुकसान होइ गए और सुखे देखेन तो हमें बिटिया ध्यान नाहीं रह गया हमार जिज्जी। हम जौन पाएन तौन बोलत चली गए, बहुत बड़ी गलती होइ गई जिज्जी, अब ऐसा नाहीं होई। नाही बहिनी, नाही, ऐसन कुल ना कियन करो। जनतियो नाही, मनई, चार मनई काव कहिहैं कि हे भागो, बड़ी खराब मेहरारू है, बड़ी हरहाटी बाटे। ऐसन इनके सबका करे के चाही। जानतू नाही, घर का इज्जत हुए मेहरारू, जान लियो। और सबसे बड़ा पर्दा हुए मेहरारू। ठीक है, तो ई कुल मियाँ ना कियन करो बहिनी हो। मम्मी, बड़की मम्मी के सथवा गनवा ना गइबो? नाही बच्ची, गाइब हमार लल्लू। गाई बड़की मम्मी के साथे गाना। देखत ही जीजी, अब चाहे झगड़ा हुआ, चाहे लड़ाई हुआ, इन्हें का गाना सुने के चाही। कहती है बड़की मम्मी के साथे गाना गाओ मम्मी। चाहे जौन हुआ, इनसे नहीं मतलब है। अरे, ये हमार बहिनी त का भे बिटिया हुए, ठीक है, और दूसरे घरे जाए के बहिनी, ओका अच्छा शिक्षा दियो, जानियो। आओ, गावा जाए हमार बच्ची, गावा जाए हमार लल्लू। काव दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। मानत नाही सखी, मानत नाही, मानत नाही सखी, मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, शिव मानत नाही। लड्डू मिठाई उनके मनहू ना भावे, लड्डू मिठाई उनके मनहू ना भावे, मनहू ना भावे सखी, मनहू ना भावे। कहाँ पाई भांग अउ धतूर हो, शिव मानत नाही। कहाँ पाई भांग अउ धतूर हो, शिव मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। लड्डू मिठाई उनके मनहू न भावे, मनहू न भावे सखी, मनहू न भावे। कहाँ पाई भांग अउ धतूर हो, भोला मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। बंगला अउ महल उनके मनहू ना भावे, मनहू न भावे सखी, मनहू ना भावे। बंगला अउ महल उनके मनहू ना भावे, मनहू न भावे सखी, मनहू न भावे। कहाँ पाई पर्वत पहाड़ हो, शिव मानत नाही। काव दई के भोला के मनाई हो, भोला मानत नाही। मानत नाही सखी, मानत नाही, मानत नाही सखी, मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। कपड़ा आभूषण उनके मनहू न भावे, मनहू न भावे सखी, मनहू न भावे, मनहू न भावे सखी, मनहू न भावे। कहाँ पाई बाघम्बर छाल हो, भोला मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। मानत नाही सखी, मानत नाही, मानत नाही सखी, मानत नाही। काव दई के शिव का मनाई हो, भोला मानत नाही। अरे वाह बड़की जिज्जी वाह, बहुत बढ़िया गाना गायू। अइसन गाना सुन के तो हमार जियरा वरा एकदम खुश होइ गया हमार जिज्जी, बहुत बढ़िया गाना रहा। हाँ दखिनहा बहिनी, का करी, अब बतिया अइसन कुछ होइ गए और फिर झगड़ा लड़ाई हुए लाग, तो फिर अब माहौल अच्छा भय, तब कहन लाओ सुन्नर सुन्नर गाना सुनाई। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, चलो चला जाए, नहीं बड़ी ना बेर होइ जाई आज। का बोला था बूढ़ा के कुछ है तबीयत अनबन, तो चली वन्ने कुछ पानी वानी खवलाई दिया है जिज्जी, ओकरे बाद दवाई लाई दिया आज खुराक, नहीं तो बूढ़ा ही का बोला था जान लियो कि अब्बे तब लागी हैं। अरे नाही बहिनी, अइसन न कहा दादा, बूढ़ा तहार जिए बहिनी और 100 साल। अरे हमार जिज्जी, हम तो चाहता ही दादा बूढ़ा हुए हमार, जान लियो अपने देखतवा जिज्जी, एक्को तिरिन बेहतुर नाई हुए देती हैं। और जब बूढ़ा नाई रही है ना, तब का हुई जिज्जी, वो तो भगवान ही जानते। सारा दिना घरा रखवे परी हमार जिज्जी हो। हाँ बहिनी, हाँ, वो तो है ही है बहिनी।